बड़ा हौसला भा बहिनी टिकुली, तुहें इतना दिन बाद देखा गा हमरे लोग। सही बात है हमारे जीजी, सही कहे फुरे। और का दादा, जिउ जुड़ाए गा देख के। लगत है जैसे कई बरिस पर देखा गा। या ललकी दखिनहिया, अरे कनवा में की दिया करे, कनवा में की। वत्ता तो, वत्ता तो सोने का है। अरे हमारे जीजी वत्ता नहीं आ रही था। बौराए भरे का दादा रे दादा, वत्ता तो, वत्ता तो। ए टिकुली कम्मा, चला गए का बेटउवा तोर का? समनवा ना हुआ, हमरा ही लोग निकलवा दी गड़िया में से। अरे बाबा, ये तो मोटकी भौजाई यही नाते कहे रहना मस्का करेन कान ले है। मने बताओ, समनवा उतरवा तैयार ही। पूछी टिकुली से। बहिनी टिकुली, समनवा तोहरे भैया उतारिन, कोठरिया में लइगे कि वहीं परा है? लाओ झूठे बोल दी। नाही अम्मा, जैसा भैया हमार उतारिन, हम मेहरिया उतरेन, तैसा हमार तीनों बक्सवा यहाँ धइ के, ओकरे बाद लइ गए कोठरी में, उठा उठा लेके गए यार, बड़ा बड़ा डब्बा रहा मिठाई का, फल का। हाय रे दादा रे, फल फ्रूट मार मिठाई कुल है ये, और काफी बड़ा बड़ा डब्बा। हाँ, हाँ। अच्छा ठीक है, ये टिकुली भौजी, जल्दी से जाओ, ढरकनवा चढ़ा उढ़ा दो, लइ जाओ दादा घर में। का मने नैहर हुआ, घर में कौन इतना वो है, बाहरे बाहरे जहाँ मन कहे बैठा, अब एसी वसी तो हियाँ है नहीं, कूलर सूलर। अरे अब नाई है तो जौने है वही निभाइहैं, नाई मन लागी, नाई रह पइहैं, तब अपन चली जइहैं और का करा, और रह पइहैं तो रहिहैं। इतना बढ़िया हमें तो कहे हैं, डॉक्टर कहे हैं, कहे हैं इतना बढ़िया हवा में हरदम रहो। का बोले, ये एसी और कूलर, ये कुल कहीं न होने वाले बच्चे का नुकसान करेगा। अरे दादा, ये अंग्रेजी बोलत ही रे, एकदम फर्स्ट क्लास बोले आवत है, सीख ले से बाबू बड़ मनई के हमारी। हाँ। फुरे बहिनी, ऐसे कहिन है डॉक्टर, पेड़े ओड़े खावा बयार खाए कहिन है। हाँ, कहत रहे कि ऐसी वैसी बीमारी घर है, बिजली करंट की चीज से दूर, शुद्ध हवा खायो पेड़े ओड़े तर के। यही से तो चलिया है, नहीं हुआ हरदम एसी, हरदम कूलर, पंखा, ये कुल नुकसान करत लड़के बा। चलो बहिनी ना, ठंडा उंडा मंगाए दे, पी लियो। कवन मेर का मंगाए हो कोल्ड ड्रिंकवा? अब बहिनी वह कुल ठंडा वाला, वो नहीं कि तो तू तो जान जाबू। हम तो वह कोका कोला ज्यादा पियत रहन वह। ये कवन मेर का हुआ था बहिनी? वका पी ले तो कुल्ला करे जरूरत ना आई है, कोका कोला। करिया करिया हुआ था। और पेप्सी पियत रहन, पेप्सी, लड़िंडा पियत रहन, कितना नाव गिनाई, सस्पराइट पियत रहन। सपराइटिया, लफराइटिया तो हमरे लोग पीत है। लफराइट ना है, दखिनहा भौजी, बोला ढंग ना है, सपराइट। और की तो सब स्प्राइट कहो। कहत स्प्राइट कह जात है, वो है मने। परछ लियो, परछ लियो हो, जाओ ढरकौना चढ़ायो, काली माई थानवा निबिया पेड़वा का लंगिया। बहिनी, खटिया उटिया बिछाई दी, चलो बैठो जुड़ाओ। अरे अम्मा, कौनो बात ना है, हरदम हुआ बैठले तो रहत रहन, यहीं तो आए के खड़ी हुए बदा हुआ था। हाँ, मिली ले भौजी लोग सुतारे जब आई। नहीं बहिनी, ठीक है ना, जाओ अब तू खाओ पियो, मिल मिला लिहा गए। हाँ, ठीक है, तब जाओ सब है, अब का बोला ये ढरकौनवा चढ़ाई दी जाई हमहू। हाँ, भेटिया करे मारा कह दिया रहन, चले आओ, कह लिया तोहरे लोग मुहानी में रहो, हरदम पूछत रहो, जहाँ मिलो तहाँ। और का दादा, अरे हमरे लोग देख लिहन, यह का काम है, जीव जुड़ाई गए। चल रे ललकी दखिनहिया। ए जीजी, हम ना कहते बैठो, बायना वायना लिहे जाओ। अरे चलो दिया भाई, करिया अगर पिछड़ी। आओ, चलो चली। इतना जो ऐसा कहना उठत तो डोलती ना आई तीनों जनी। हाँ, झूठे बात बात में दिन रही बेटा नहीं मार्केटवा से जब लौटत रहन, और कह दिया रहन आयो जब हमरे ननदिया आई हैं, और वो सही में चली आई। दूसर के होत तो कवन ओकर वरहन ढकनो पतवा हुआ उतरी। अरे बहिन बिटिया हुआ ढरकौनो चढ़ाए जात है। हैं? अब ना कबो भूले भटके ना कहा है। मने देखत ही जात रही सामानवा निकारे। अरे तो कहा हम बतिया बदल दिहन। ना ये बा कहती कि ही चौराहे पर की मिठाइया देखात है डब्बवा। डब्बवा चिन्हती नहीं। मिठाइया तो कुल बरुआ कुल मेर बनत है। डब्बवा बलुक चिन्ह जाती कि ही चौराहे खुआ। अब ही लागे कि ये रुआ कबे ना बरसात देवे लागे। कह दिहन जाओ, अब बाद में भेजवाई दिया। तब और का? या बहिनी, इतने करीब तुम्हें आए होई गए। बूढ़ा बूढ़ा तोरे फोन फान नाही है कि पहुँचू कि नाही पतवा। अरे तो रे अम्मा तो और हिसाब लेती। अब ही अपने परिवार के बारे में मस कुछ बताई नहीं छिपाई। जहाँ तक होई तहाँ तक छिपाई बा। अरे बिजी हुई हैं, अब उनके लोग के सीरियल उरियल टीवी टावी देखा का टाइम भा है। वही कुल में बाजी हुई हैं। अब हम अपने लगाई देबा जब जानब कि उनके लोग के परागराम जौन देखा नहीं टीवी महिया। अब जब जानब कि वराई के हुई तो हम अपने लगाई देब। हाँ तो बहिनी तनी लगा के बताई दियो पहुँच गए। तो जाई ढरकौना चढ़ाए आई। हाँ भौजी चढ़ाए आओ, ओकरे बाद आओ तो खटिया उटिया बिछा बैठी तनी। अरे कल लहंगा मा उतार के दूसर साड़ी पहन ली। आई काने वाने पहले निकाल दे, इतना गरू गरू पहने है। अरे पहने रहो आज। ओ हे भौजी, भइयो खवाए देहो खाना, खाइन नाई हम, हमरे बूढ़ा बूढ़ा बहुत सिफारस करत रही, कहीं नाई नाई खावे बहिन बिटिया घर का, अब रिश्ता लाग गा है। हाँ तो नाई खाई। हाँ तो बहिन बिटिया के यहाँ का करे खाए, रिश्ता लाग गा है। चली थे निकारी थे खवाई थे। तो ले चली बहिनी, तहर बाकस वाकस धरी कोठरी, जाइए अम्मा हम ढरकौना चढ़ाए आई, तब दुने धरवा दे। अरे वो कपड़ा खाली हुआ हल्लुक है, ज्यादा गरू ना एकदम हल्लुक है, हल्लुक है। कवन मेर का कपड़ा जौन इतना हल्लुक है? अरे ज्यादा वजन नाई ला है। अच्छा, जा इथे चढ़ा के आई थे, जा। ये हले टिकुली ननदियो, खाए लो भर पेट। अरे हाँ बहिनी, अब तोहरे घर कितना नीक नाई बना हुई। यह हुआ, नैहर इतना सुख कहाँ है, खटिया बैठे बैठे खाना मिल गया। अरे मोरी मैया हो देखो, अब वही कैसे कैसे तो टारे न के लोग का, वो देखो ललका दखिनहा लपकत आवत फिन, ई तो ढंग ना आई नीक के लोग का। लियो बताओ, अब दुई कौर खइबो अपार कइनी, हाँ, मैं मुँह निहारा। हम ना समझ पाए तब यहीं गई हैं, फिर का करे आवे लागी। अरे कुल बड़ी खोर पे जही ही, जब तक कोनो बात ना लेनी है, देख ना ली है, निहार ना ली है, तब तक ना कली है। आवे दियो, कौन बात ली है लेवे लायक ही। अब ऐसन ऐसन चीज बोला खुदे धस जाइए। ऐसे जावा जात रहा, बब्बनवा के मेहररुआ गई, जाना दिया टिकुलिया माई, सुनो आई। नाही, का होइगा पपनऊ मेहररुआ? अरे मनो लड़िका बच्चा रहा, तो का कहती लगहर सगहर लाग गए, मनो खराब हो गया। तो वह हमहू दखिनहिया वहीं से आई थे तो लौटी परे हम। कहा गए एक झोंका टिकली बहिनी देख लिया जाए, अब तो बराबर आना जाना रही। और नहीं बहिनी टिकली, आ चली, चलो, चलो हमरे घरे, आज वहीं खाओ। अरे अबहीं यहाँ तो मुँहे नहीं जुठारी, खाई लेवे दियो तो हूँ खाई लिया कोनो उघाय। अब हमरे लोग पैसे निकल जाए, लेकिन देखा गया है खटिया बढ़िया बाहरे लाग है, तो कहा के चलो तनिक दो टुआ और मन मनसाइन कर ली। दियो, दियो टिकली बहिनी खा। अरे अब खाए ले बा भौजी लोग, इतना कोनो भूख नहीं लागा। हमरे यहाँ चुटुर पुटुर दिन भर रिकिम रिकिम का नाश्ता चला करत है, यही से ही खाना ना बहुत थोड़े सब खात हम। या बहिनी बड़ा मनई, तऊ बड़ा मनई। ए, खनवा लान, पनिया नाई लान। वह नलक पनिया पियाबू टिकली बहिनी? इनके किहाँ तो यारौ का पानी पी जात होई कहो बहिनी। पी जात है कि हमरे घर ही लाग है यारौ। यारौ, यारौ हमरे किहाँ दुई दुई ठू लाग है। हे भौजी, ई नलका पानी हम ना पी पउबे। ला है बहिनी, ला है, तोहरे भैया बड़का बड़का नीलहवा डब्बा बा, दुई डब्बा ला है। कहे हाँ कि कम से कम 15 दिन चली। हाथ वाथ नल से धोयो, पियो, तब फिर वराई, तब फिर आई। अरे बहिनी, हमरे लोग जानत रहन बच्चा ना, तब यारौ का पानी मंगाई दिया है। हाँ तो ठीक करियो, हम उहे यारौ का पानी पियब। अच्छा बहिनी, यारौ के पनिया में कौन ऐस पनिया रहत है, जवन नलक पनिया पियो तो नाई नीक लागत है, वका मनइये पियत है। यारौ पानी तो हम एक घूंट नहीं पी पाए, नहीं कौन में सोदवा रहत है। यही मारे तो हमरे बुढ़ऊ लगवावत ना है, कहा ओकर पनिये नहीं नीक होत। अरे नीक कैसे ना होत, नीक ना होत तो काहे तो लगवावे? वका लगवावे में पैसा चाही, सर्विस वाल करत है बीच बीच में। आवत है पानी वानी फिल्टर उल्टर करे वाला, फिर से सफा कुल जात है ठीक ठाक कई के। पैसा लागत है फिर। हाँ, एक दाई लगवाए लो तो फिर पैसा दियो। दादा, के लगवाई में? हम तो जानी कि एक दाई लगवाए लो, होई गई छुट्टी, अपन पियो पा हो, बीचो बीचो में पैसा लागी। तब का लागत है। अब तोहरे लोग जो कहत हुआ, "चलो हमरे किहाँ खाओ, पनिया धरे हू, यारौ वाला।" पनिया तो ना है बहिनी, यही तोहरे ही घर लेहे चलब एक बोतल, हुआ अपन पी लिहो। हे बहिनी टिकुली, ऐसन करो कि अब तू गाँव जेकरे जेकरे किहाँ जाओ, एक बोतल पानी भर लिया करो आपन, और वही बड़के डिब्बा में से जौन नीलहवा ला है तोहरे भैया, और वह पियो, तकरे किहाँ पानी ना पियो। करही पड़ी। अच्छा ठीक है ना टिकुली बहिनी, तो समय पायो तनिक हमरे लोग के घर पर यहाँ चली आयो, यह देखन बाहर खटिया अटिया बिछाओ तो फिर से हमरे लोग कहना बहिनी मनो निश्चिंत भई, आ चलिए एक झोंका तनिक भर मिल लिया जाए। ठीक है, ठीक है, तब ये खाए वाले जो हथिल हो जाए तो चली जाइए, टहरी आइए। हाँ चलो भौजी लोग तब आई। या मोरी मैया, चलो भौजी लोग, जैसे जान पर तो सोचत ही चली जाओ, चली जाए। चलो खाए पिए तो दादा नहीं कहीं मुँह पकड़े बैठी, वह तो चलो। चलो सब जनी तब अपन निश्चिंत होइए, गवाई है, ठीक है? हाँ, हाँ चाची, ठीक है, ठीक है काकी, चलो दादा। अरे दादा हो, अब गई हमारो जीव कच्चा करे रहती हमके लोग। अरे टिकली बहिनी आई गई, हमरे भौजी लोग यहाँ आई हैं। हाँ आए रही, अब वो जात ही, वो देखो पिछवा जाओ। ए हाँ, मनो यही खड़ा रही, अभी नहीं गई हैं, ऐसा तो लागत है। हाँ, हाँ, यहीं खड़ी रही, अभी नहीं गई हैं। अरे अपना हर भर सब दिन ऐसे छिड़क जानी, हमें तो ना बतावे ना कुछ। अरे टिकली तो हम भुलाए गए तोहरे इतना काम यार हम। अरे बुआ, काहे भुलाए जाबे? और कहाँ बच्चे हैं वो लड़के बच्चे? सब, सब, सब भले हैं, सब अच्छे हैं। आपन चाही, हमरो बढ़िया है कुल। अभी एको कौर खाए नाही, देखन वालन के तांता नाही टूटत। ये चचिया और बहुत खतरनाक है, सोचती खड़ी ना हूँ। अच्छा तो चली था ना चाची, ये अपने भौजी लोग का हेरक नाते यार हम, तो जब भौजी लोग में है ही नहीं, तो टिकली बहिनी देखन तो कैसे ना 2 मिनट खड़ी हो जाए, भाई वो कि हमार बेटी अपने ससुरे साही तो ओकरे बगले खड़ी नहीं भाई। तो खन तनी हाल चाल पूछ ली भाई, जरूरी है। अरे अच्छा, ठीक ठाक ही भेजात रही, दो कौर खाए, अभी मुँह नहीं जुठा रही, बुजरी चाहत ही ना खड़ी हूँ। अच्छा तो ठीक है, जात है। आराम से अस्थिल हुए तो दूसरे घर ही आयो। अरे अच्छा। बाहरे खटिया का बिछाई दियो कि जे नाई ते आई। अरे तब वो तो नाई ठीक है कि ससुरे आई तो कोने में घुसरी रही। अब आए बाय भाई जे का आवे या करे, नहीं लोग हरदम दौड़ दौड़ चाहे वहाँ। और तो गाँव में सबके अकेल बुद्धा है। लियो ना दियो, खा लो, हम जाए पनिया ले आई ना, बच्चन के आग टपक परी। अरे नहीं, देख ली इनके लोग ठीक है, छटपटियान रही, बहुत पूछत रही टिकुली टिकुली के का हाल चाल, जो कच्चा करे डारत रही। यही नाते तो हम कहन देखा सुना का करे, कौन है। ले खाओ ना, नदी से पनिया ले आई। ये दुल्हन, और सुनो ई, तनिक भरा आज उर्द भेज दियो तो भिन नहीं दही बड़ा, दूध दही जमा है बढ़िया, अपन जाई बहिनी खाई ली है टिकुलियो। हाँ अम्मा, करब जरूर, हमरो बहुत दिन से मन करता दही बड़ा खाए। हाँ, जाओ पनिया आन दे। फोनवा फनवा ना आया बहिनी तोहरे ससुरे से? अब ससुरे पीछे काहे परी हूँ, वो सब दूसरे हिसाब से अपन जिंदगी जिया था। जानी, टीवी टावर देखत होइहैं, फिर छत पर घूमत होइहैं, फिर और कहूँ ऐसा, ऐसा, ऐसा उनके लोग का बीता करत, अब हम हाल चाल ले लो, काहे घबराते? अच्छा ठीक है बच्चा, तो खाओ पियो ना, बहिनी जाए भैंसिया भिड़ाई दे नहीं और। ठीक है, मजा। का बताई, कैसे अपने अम्मा से कही कितना तकलीफ है वहाँ हमें। मने बताओ, कोनो फोन में नहीं करत हन। जाति के हमरे मर्दुक तो करे के चाही, उन्हों को बीमार हैं। नंदी तो ना करें, चलो कोनो बात नहीं है। सास का हाल चाल लिए के चाही। हो, देवरनियो मीठ बोलनी नहीं पूछत ही। पूछे चाहे ना पूछे, केहू का करी। जली निभाई ऐसे, तो हले तनाई अम्मा के बताए चाहे जौन हो। अब इनके लोग का हम कोनो टेंशन नहीं देबा, ना ये कहीं अपने भाग बिगड़ के गए रहे हो, हमरे लोग का जानी। अब वहीं तो जहाँ तक होई छिपाए ले, फिर आगे देखा जाई, देखा का हो जाई। चली जाब रहा वहीं का करब। का भौजी लोग, तोहरे दू जनी है आयु, बड़की भौजी लगे खड़ी हो, अब गए हुआ टिकुलिया के यहाँ हेरत हेरत, जौन मेर के टिकुलिया कम्मा है, उनके भौजी का बेकार लाग, हम एक मिनट ना खड़ी भैन, एकदम बूझी गन कि चाहत ही चली जा। अब तोहरे लोग का ना हेरत तो जाबे न करी तभी हम। तो का कहूँ मने हम लोग भागी जाए थे जो हरदम हेरा करे। हाँ, जहाँ कहूँ जा पीछे पीछे भौजी भौजी। अरे अच्छा तो का भाई सो नंदी, चाही कि हाँ भौजाई खोज खबर ले कती है ना हरदम। अकेलन के मना नहीं लगत तो हेरा करे नहीं हमरे लोग का। बहुत नंदी तो भौजान के इतना मुहावे नहीं करती कि हेरा करा। हाँ, तोहरे लोग तो और मुहाए तो बेकार, ना मुहाए तो बेकार। अब ना पूछे पचवरा, ना पीछे पीछे लाग रहा, तब कहबो ठुन नंदी, यार हर हरदम कटी कटी रहत ही। कम से कम हमरे लोग के खोज खबर लियो, कहती हेरे तो लागेली जैसे अखिया सोलते हुआ जात है। हाँ, हमारे जीजी तो है ही है। तो का कैसन बोली है उनके लोग जो कहियो, कुछ कही है का? अरे हमारे भौजी लोग जैसे गए, हम कहे हमारे यहाँ भौजी है, कहती हाँ, उहे देखो, उहे जात ही, जात ही, जाओ, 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 उहे जात ही। अभी नहीं गई है, से उहे है, जाओ। उनका माई पहले ही से कह रही। हम कह रही, "ये लागत है, सोचत ही खड़ी ना हो टिकुलिया लगे।" अरे दादा, ऐसा हम दखिनहिया गए ना दोनों मिली, तो हमरो लोग से ऐसे छोल छोल बोली, हमरो लोग का लागत कि ना नीक लागत है, दादा चली जाए, हमरो लोग भाग गए, वो जुरते आए ना, तो जुरते तू गए हुआ कहत तो हियो। हाँ, हमार भौजी कुछ दिन अब जावे ना करो वहाँ कोई। तोहरे लोग ऐसे ही ललका दखिनहा, जब एक दाई उतारत के बोलाए रही, गए रही हमरे साथे, तब फिर कौन जरूरी रहा पहुँच जाओ छु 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 करत? हम तो नहीं छुछुआने न इतना। अरे हमारे जीजी दखिनहिया कहीं को बाहर में खटिया बिछा, चलिए ऐसे घूम पर आ जाए, तो वो घूम पर आ गए रहा। अब वो कहूँ बस आ गए रहा, 1 मिनट का कहा कि बस ऐसे लक झक तनी भर हाल चाल फिर ले लो चलो। नहीं कोनो जरूरी नहीं है, सही दाबे न करो अभी, रह लो तो माई धिया सबका एक साथे। गर्जी कही तो अपने ससुरे से आई है भेटाए हमरे लोग से। सही कहो हमारे जीजी। अब जाबे न किहो तुम हो दतुला ननदियो बाहर। हम कतई नहीं। सही कहा थी हमारे जीजी। ऐसा से जब फूला रहा था ना, तेकर नसवा ढील होत है बहुत जल्दी, घबराओ ना होई ढील। बड़ी इतना वो करती हैं। जान पता है कितना विश्व सुंदरी है, कितना सुख में पड़ी गई। बहुत बहुत जनी देखन पहिल पठौनी बड़ा दुलार रहा था। धीरे धीरे समन में आवे लागत है, बुलुक कचुआ भी नहीं आया। वह हाल ना भा तो कहो का, जब इतना घमंड है। आओ चलो चली, कद्दू कस करा जा लौकी और बनावा जा रायता, और पेट भर चलो रायता खावा जाए। हाँ हमारे जिज्जी, हमारा बहुत मन कहत है। जय भौजी, हम कद्दू कसा कर डारी, तीन लौकी करबे। ये हलियो तीन लौकी में के के पाई? पांचों लौकिया कद्दू कस कइयो। और तैना दखिनहिया, दहिया ऐसे मथ के थोरे के, ऐसे बहुत गाढ़ बा, मथ के थोरे पानी डाल के पातर कर। हाय जिज्जी, हम छौंक के बनइबे। हाँ, तो बनाई दिहे छौंक का, बाकी हम सबका सरटाई देबे, दे देबे, ले जा, ले जा। आओ, चलो, चली, कहीं लिया जा। आओ भौजी।